जाए के रहा छेकैया करे, तो का बात बा? अबहिन तक दिन चढ़ के गयो नाई, और कौन ऐसन इमरजेंसी होइ गया जौन बाबू बोलाया सबके बैठ के बतुआए खंती, अबहिन बातचीत नाई भई। का बताई अम्मा तोसे, जाए वाला तो अपने सब आज रहिन, फिर से लड़के छेकैया करे, लेकिन अब का होई गे, का बताई हम, हम कौने मुँहे कही, हमरे कुछ समझ में आवत नाई बा, धरत उठावत नाई बनत बा हमसे। ऐसन का होई गे बाबू? बतावत ही ढकेलुआ, अब का कही हम, अपने ही मुँह से कहत हमें शर्मो लागत बा। हम जान नाई पान सारे नहीं के कि कैसे का होई गे, कैसे हमारे अखिया में धोखा होई गे। कौन गड़बड़ के आयो फलाने? बाबू, तोहरे लोग बाद में आपन लड़ाई कइहो, अबहिन जौन मुद्दे पे हो उ बात बतुआओ। तो सरवा नहीं का एन्हन कुल बोलही ना देतिन, बिचौ में टुक्का करत ही। तो बोलते नहीं बड़कना, के तोर मुँह पकड़े बाटे, हाँ? अब देखत ही अम्मा, बोले दियत ना है, इन्हें केहू ना केहू टुक्कत है, हमरे मुँह बतिया मुँहे में रहि जात है। कनिहा गए रहेन अवतार सोनारे के बरतिया में, और वहीं मिला रहिन फलाने बाबू समधी जौन आपन है, जहाँ हम देखे गए रहेन लड़किया, और सथवा में आपन जितेसो गए रहा। अब देखिन समधी भैया जितियस के, तो बोलिन, "भैया, ई लड़कवा तो बहुत छोट बाटे और हमार बिटियावा बियाहे में बिदाई करे लायक बा, तो बताओ हम कैसे शादी बियाह करी?" अब वन तो नकार दिहिन। अब हम का करी, कौने मुँहे तोरे लोग से बताई, उहे हम तब से असमंजस में रहेन। तो अम्मा, सदिया तो कैंसिल बाटे। अरे, ई का कहत बाटिन बड़े जनी? हाय अम्मा, अब तो हमार बहुत बेइज्जती हो जाई पूरे समाज में, पूरे फैमिली में। बताओ, हम केहू कैसे मुँह देखाइब? आ का बतुआइब केहू से दादा कि हमरे लड़को के शादी हो गए और उछट गए? हैं? अब सब का कही कि कौनो दोष होई लड़को में हमरे, तब्बे हमरे लड़को के सदिया कैंसिल हो गया। बताओ। ऐसे यन हइये हैं, काना आँखी गए रहिन देखे, पता नहीं काव देखिन, मने ओकर बिटिया जवान जुहान रही, तो ये कौने आँखी फुटा है आँखी देखे गए रहिन, एना समझ में ना आए कि ओकर लड़किया बड़ी बा अपने बेटउआ से, हैं? बताओ, अपन बेटउआ बहिन 10वीं में पढ़त बाटे, तो मने विदाई करे लायक होई गे, हैं? काहे चुपाई मारे रहबू, हैं? एक तो दिमाग हमार सही नाहीं बाटे, एक तो तू यहीं में उल्टा सीधा बके हू, अब ढकेल दे, गिर जाबू खटिया पर से। अरे ते बड़की पतोहिया का चिल्लात है, हैं? बड़कनी का चिल्लात है, हैं? तोरे मने अखिया से बिलगान नहीं रहा, हैं? कि ओकर बिटिया बड़ी बाटे, और तो उन पर कुल पूरा डड्डो पसार होई गए, नात बात रिश्तेदार कुल जान गइन, अब का होई? हाँ, छेकैया अब तूड़े पड़ी ना, अब का होई? अरे तो अम्मा, हमें का पता रहा कि बिटिया इतनी बड़ी बा, हमें तो लाग कि अपन बेटउआ बड़ा बा, हमें का पता सरवा उमर उमर का ना हम लेखा जोखा रखे, ई सब के केतना केतना साल के सब होई गए बाटे। हम ये सोचे रहन खाए पी के लड़किया बब्बड़ दिया होई गए वही, और थोड़ा 2-4 साल के बाद गवन ले आई बा। हमें का पता कि उमरियो में बड़ी बा। सरवा नहीं का कुछ अच्छा करा, अकुल गलते होई जात है। एक तो हम सोचन कि शादी बियाह होई जाए एक आध लड़कन के, अपने रहते देख सुन के कई दी अच्छा घर घराना में, तो नाही, हमरे ही गलती सभे जनी निकरबो। हाँ, तो सोचबा काहे नहीं? तो सोचबे तो करेला कुल, कुल उल्टा करत हो। जहाँ तहार हाथ लागत है ना, कुल खराबे होत है। देखो, सभे जनी आपस में झगड़ा करे कौनो मतलब नाई बाटे, ऐसा लड़ाई झगड़ा करे, परपंच करे के। अब का होई हमरे बेटउआ के दादा? बेइज्जती होई गया हमरे बेटउआ के। काहे इतना रोवत गावत परेशान है, हैं? अबहिन इतना छोट बा, कोनो ओकर उमर गए बा, हैं? अबहिन बहुत, बहुत आले आले आई हैं, बहुत बिटिया जन्माए हुई हैं महतारी लोग हमरे नतिया खंती। एक्के थोड़ी ना बिटिया धरती पैदा भय बा, जौन तोहरे जिंदगी बर्बाद होई के तोहरे बेटउआ के, हैं? अरे अम्मा, का बताई तुमसे, इतना हौसला मन में हमरे होई रहा, इतना खरीदारी कलियन, साड़ी, कपड़ा, जेवर, गहना, गुरिया कुल ले आयन, अड़ोस पड़ोस के सहेलिन के सबके बता दिहन, नात रिश्तेदार जुटाई लिहन, अब सब उठे वही, बताओ कौन मुँह देखाई हम, कैसे का बोली? का बोलबू पतोहिया, अब कुछ तो बोलही पड़ी, बताही पड़ी, अभी ना बताए तो चले वाला नाई बाटे, अब जब नाई देखे जाए के बाय, तब बताही पड़ी। एक तो ई मेहररुआ पंचायत सारे नहीं का खतमे नाई हुअत है, नहीं तो जैसे केतना उमर बीत गए हुए हमरे बेटउआ, अरे बहुत लाखों लाखों यहाँ और जइहैं सोनार, समझो। देखो, अब जौन होई गए, उ होई गए। अब बहुत शादी बियाह पड़ा बाटे और बहुत अइहैं जइहैं बर देखुआ। हमार बेटउआ कुंवार थोड़ी ना रही। तोरे सब जनी ऐसे मुँह बाय बाय ढाका जैसे परेशान हो कि का बताई है, नहीं तो सरवा नहीं के। छोड़े ई कुल बवाल और जा अपन काम धंधा सब जनी करो। और जा ला रे पतरकी झोरवा दे, जाई मछरी लेके आई और सोझोक मछरी बनाओ और खाई गरमा गरम।